भैया, कोई हो घर वाले हो? हाँ भैया। आओ, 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 इधर बाहर आओ। का बात भैया? जय राम। जय राम। ठीक बा? हाँ, ठीक है। का हम बीमा करे आए ना, हाँ। तो 500 अगर दे दियो हो, हाँ। तो हफ्ता भर में डबल होइ जी। हाँ, तो भैया मोबाइल लाए हम तो 500 कैसे ले जाइए? ले आए हम। कहाँ लाए? कै रुपये खाई होई? ई 1200 लेके आए हम। 1200 के? हाँ। लाओ होई तो लाओ, दे दो आए। हाँ। और हफ्ता भर में तो डबल कइ दी, कहे हम देबै 1000 दे, 500 के। अरे तो दुइ तीन ठो आवत है, बुझो तना है। हाँ, उनका सबका ना दिया करो, हम ही सब मनाए रहे थे, तुका हम देब, चिंता ना ले तू। ठीक है, तुका हम चिन्हतो हन। हाँ। हुआँ रहा दो। तब हो, हमें तो चिन्हते हो यार, हाँ। तू तो गौवा भर चिन्हत हो। तो लियो, 500 रखे हैं। तो हफ्ता भर के बाद अइबे। हाँ, आयो। तुका 1000 देब, चिंता ना लियो तू। हाँ। अब चली तो तनी दूसरे जन के देख ली। हफ्ता बाद 1000 दे हो? अरे यार, हफ्ता के बाद 1000 देब 500 के। ठीक। हाँ, तो जय राम, चली। हाँ, चली तो। जाइए, अब कोई दूसरे के। धोखा ना करियो। ना भाई, हम धोखा करबै ना, तू चिंता ना, तोहार रुपया हम तोहार चार पाँच ठो से ले गया, हम 10,000 भी दे नहीं गया है। अरे यार, तू चार पाँच ठो में न रहो, हम दूसरे में रहन यार। ठीक है, हम चली तो यहाँ। हाँ, हाँ, जाओ, हमहू चलित है। जाई थी कौनो दूसरे खेरी, चली तो इनका पहले कुछ नाश्ता पानी और कोई खेरी तो नाश्ता पानी जाई करी बढ़िया होटल में बैठ के बड़े बड़े ठेंगरा उनका 1 रुपया ना देबे, कहीं तो दिया है, देबे कुछ ना। चली थे कोई दूसरे खेरे। भैया जय राम। जय। और बताओ का हाल? ठीक। तो हम बीमा से अगर हमें जैसे तू जे रुपया दे हो, उतरे हम डबल कर दे, एक हफ्ता में दे दे। अरे बहुत आया है, चले गए। बहुत आया है? हाँ। अरे सबके में ना जानो, या देखो, एक जने अरे कई मिला लेके चले अभी गए देख, यार। वो हम दूसरे में, उनके में नहीं हन, हमें जानता हो, हुआँ रहित है। नहीं भैया, हाँ। लाओ दे दो हो, तब बस दुइ तीन जने दीन, या देखो रखे, झूठ नहीं कही थे, देखो दे दी, तुम लेके चले जाओ। नहीं, वो विश्वास रखो। अरे बहुत गद्दारी करत हैं, वो में चले जाते हैं यार। अरे यार, हम सबके तना नहीं, हम कही थे अगर तू हफ्ता भर में ना डबल कर दिया, तो अरे तोरा साथ बहुतेरे आए हैं, बहुतेरे चले गए हैं यार। अरे यार, हम सबके तना नहीं, भर में ना दे दिया, तो हम जान लियो। गद्दारी ना करो। गद्दारी ना कर, तू दियो यार। यार देखो, दुइ तीन जने दिन ही वैसे विश्वास करके तो दिन ही। देखो यार। तब हो, हफ्ता भर में डबल गद्दारी ना करो भाई। हम गद्दारी मंगरू का जानता हो? हाँ। उन्हीं दिन ही या देखो। बुलाओ मंगरू का, पूछी है। मंगरू! ओ भैया मंगरू! हाँ! यहाँ आओ। हाँ! ओ भैया मंगरू! हाँ! यहाँ आओ, तनी यहाँ आओ। आ गया, का बात? ये बताओ, तू दिया है उनका रुपया? हाँ, दिया है। तो आई जाई? आई जी। उनका हमहू दई दे? दई दो। दई दी हमहू? पूछो, हाँ। बहुत बढ़िया आदमी है चलो, दिया दी था तोरे। इनका चीनी दे आई जा, अब तोरे विश्वास पर दिया दी था। हाँ। हाँ। ना चाहे तो 500 हम दे दे तू। तो ठीक है, ओका दिया दी था, तू जाने हो? हाँ, जाने हो हम। अरे यार, हम नीक आदमी हैं यार, तू लोगों ने ऐसे हम जाओ। मने ऐसे हमें कहियो यार, तोहार लोगन का हफ्ता भर में डबल कर दिया, चिंता ना लियो तू। हफ्ता भर में यही कौरव तुका मिला। ठीक है, ठीक। लूट न ले, हाल बाद में। लूट न ले। तोहरे चक्कर में हम दे दिन ना। तू ही कहे ठीक है, हमके घर जाएंगे, घर से ले आइबा। हाँ, तू जानत हो। हाँ। कल ई ससुर जी को यार कहाँ मारा था ससुर, वही नहीं मैदान के का। भैया जय राम। हम दुई गुना बीमा, आय? हाँ, दुई गुना बीमा से। ई का होय? जैसे देखो, 100 देहो, 200 होइ जाई, 200 देहो, 500 होइ जी, 500 देहो, 1000, 1000 देहो, 2000। हफ्ता भर में डबल कर दे। मारे भी एक लाफा चले जियो, तोहरे असर बहुत आया गया। काहे मरियो? या देखो, सबे दिए नहीं यार, हमको झूठ कही तो यार। ससुरारी माया हम। रुको, दिखाई दो। और ले गऊ होते तो तुका बनाइन के मारे थे। अरे यार। बहुत लौट लई गया होते, पेन दो। अरे यार, तू पेना काहे छोड़ लेत हो यार? छोड़े थोड़े हैं। अतरे जने दिए नहीं चूतिया रहे, 2000 दो, 4000 तुका यही ठी दे देबे, उ हफ्ता भर दे देबे यही ठी। अपन आधार कार्ड देहो तब देबे। आधार कार्ड यार घरे भुलाए आए हन यार, तू हमरे विश्वास करो, हमरे तना आदमी तू जिंदगी में पाए ना होई हो। भैया हम हियाँ ससुरारी में हन, हम चिंता ना हन कि कौने गाँव में रहत हो, कौने गाँव ना है। तोहरे ई ससुरारी के आदमी में हमें चिन्हत हो, तू चिंता ना लिहो। अरे वाह, दुई तीन जने दिहिन हो या देखो। दुई जना दिहिन है? हाँ हो, उनके देख लियो, 1000। अच्छा, यो तब भाई मानब। पूछाई दी? हाँ, नहीं तो मंगरुआ! बहुत आया है। ओ मंगरुआ! हाँ। यहाँ आओ। तू हियाँ भी चूसत हवा पैसवा? हाँ, अरे, हाँ। चल। ठीक है। पूछो इनसे। ओ झगरू! यार, झगरू का हम बुलाई लाई यार। झगरू! जा बुलाई ला, जा बुलाई लेके आओ। जाते घरे को हम। ए, हियाँ है। मंगरू, तू ही ना बताई दो। झगरू कोनो काम ना है। अरे यार, देखा तो यार, देनी कौन नकली हो यार। और देखो, तबे कोई दिया है यार, कोई डबल कर यार, विश्वास है, हमरे विश्वास करत है यार गाँव भर। लेकिन एक बात सुन लो, जो बेईमानी करो, दोबारा मिल गए तो अरे गोड़ हाथ बटोर देब। हम बहुत नीक आदमी हन यार, तू हमें जानत नहीं हमें यार। अभी तोहू नहीं जानत हम। तू का कहते, 1000 देव, हफ्ता भर यही ठी लायक तो है, पैंट 2000 दे दे। अरे यार, तू खराब हो चाहे नीक यार, लेकिन रुपया दे दे यार, तुका हम डबल कइ देते। ना, हमें डबल ना चाहिए। झगरू मंगरू आई के पूछ लो। हाँ। अरे भैया, झगरू। हाँ रे। का हाल है? ठीक है। अच्छा, सही रुपया दियो। हाँ, पैसा दिया तो है। डबल होई जी, पूछो इनते लोगन से। तू दियो। हाँ, हम दिया हन। नहीं, हम ही कराया हन। देखो भैया, हमको झूठ बोली तो यार, ये लोगन तोरे, ये ससुरार को यार, माफ किया जी। अभी तनी कुछ सोचे विचारे दो, हम ससुरारी में रुपया उपया है ना। 1000 और 1000 दे तो 2000, कुल 1000 धरे रहन कि गड़िया बनोइबे, गाड़ी जाए भार में 7 दिन यहाँ रुकहिन का है, तो ले आई जी 2000, 1000 के गाड़ी, 1000 के बउआ। ले भैया, 1000। हाँ, ला भैया। भैया, 1000 ना दो अभी। हाँ। 500 दे दो। अरे यार, तू हमरे विश्वास करो यार, मने हमें तो जानते हो यार। भैया, कितना ले? 2000 लिया जात हो। हाँ, हाँ। भैया, कोई घर से हद्दी से ले ले पैसा। तू चिंता ना लियो यार, हम तुका यार, हम कहते हफ्ता भरे बाद यही ठी मिलबे। ठीक है, हफ्ता में 2000 मिले के चाहिए। हाँ, हाँ, 2000 मिली यार। ठीक है, तारीख के दिया जात हो। हाँ, हाँ, देखो, कै तारीख है। तारीख देखो, तारीख देखो। भैया, पर्ची उर्ची कुछ दे दिया था वो? यार, पर्ची कहाँ दी तारीख के लिया जात हो। तोरे हाथों में लिख दी यार। जौन लिखे के रहा था। ना, ना लिखो तब। तब रहा दो यार। अच्छा, एक बात कही? हाँ, कहो। ससुरवा आई जे तो वो 5-5 हजार धरे होकर मार दी सारे के। अब कुछ नहीं भैया, अब हम चली थे अगले हफ्ता में इका जाए थे डबल करावे, और तुका लोगन का हम अगले हफ्ता में आके मिलबे। ठीक, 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 जाओ। ठीक है भैया, जय। हमार 2000 ले हो तो तुका अब से 5-10 हजार देबे। अब जा रख से 2000 हमार ले हो, हाँ। 10,000 देबे। ठीक है भैया, जाए। आओ भैया, बैठो। आओ, तू बैठो। ए भैया। हाँ, बताओ। आए, हाँ। लूट न ली, दई तो दिया, 1000 गाड़ी बनवाई धरे रहे। हाँ। अब सोचा अगर 500 देबो तो 1000 होई। गाड़ी बन जी काल। और अगर 1000 दे देब तो 2000 होई जी। तो 1000 के गाड़ी बनवाई, 1000 के पौवा पिया जी हम हुआ मंगरू। एक बात झगरू। ए, हमहू दई दिन है यार। तो तीनों का बताई थे बात। हाँ, बताओ। एक हफ्ता होई है, 17 का लिहा जाता है। एक हफ्ता बाद इनके जीवा घरे। रुको। रुको, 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 हमें जोड़े ही दो। 17, 18, 19। एक काम तुझसे बताई क्या? हाँ, बताओ। ये खेतेदार है, हाँ। अगर कुछ दिमाग में ऊ है, हाँ। ऊ दिया तो 2-3 हजार दे देता है। हाँ, एक के दिन नाम। 2000? हाँ। हाँ। तो ठीक है, जब दिएगा, तुम दिएगा, ओके, अगले बाजी मुझे देगा। बैठी है, वो झाड़ा पी ले भी, ससुर भी आया नहीं, देखी कहाँ है ससुर। 5, 5, 10, 5, 15, 5, 20, 2000। 1 रुपया नहीं रहा, 2000 होइ गए। निकल लोगन का 1 रुपया न दिया। जाइत है भाग जाब आजे बाहर हम। ये लोगन सोचत है कि हम दई देबे। ये सभे कोई एक दिन हमें एक जने आके लूटिन ना, अब वही दिन से हम जान ही गए कि 1 रुपया न दे। रुको भैया, रुको, रुको, रुको। बताओ भैया। हम तो अगर हम बीमा करे वाली हुई, हाँ। डबल रुपया कह दे, जितना दे ओकर डबल कह दे। सही? सही, पक्का है। हमहू बीमा करी थे, लेकिन हम सुनो, हम अपने गाँव ना गए, हम दूसरे गाँव कर थे, हाँ, ठीक है? हाँ। हम एक पल भर के अंदर दुई गुना कर दी थे। बस। पल भर के अंदर दुई गुना कर दी थे। सही? सही। तो यार तो एक बार जितना रुपया दियो हुआ, हाँ, हमें दियो, हाँ। तो आँखें मूंदो कि आँखें खोलो, दुई गुना हमसे लियो। ठीक है, और रुको, गिनित है। हाँ, 5, 10, 15, 20, 25, 30, 31, 32, 32 दूना 64, 6400 रुपया हमें शायद दो। हाँ, तुरंत देबे, खड़े हो, पीछे खड़े हो, हाँ, खड़े हो। सही है? सही है। गिन लो भैया। ठीक है, ये जेब में रखी तो ठीक? ठीक। हाँ। अब तू आँखें मूंदो, ये में ना आँखें मूंदो। ठीक है, ये अंगोछा ले हमार, यहाँ से अपने आँखें मूंदो। ठीक है। आँखें मूंदो बढ़िया। अब तू उधर घूम जाओ। दुगना हो जात है, हाँ, ऐसे खाली 1 सेकंड खड़े रहा है, ठीक दुगना होत है। ठीक, ठीक। जेब में कुछ है? कुछ नहीं है। आप कुछ ना है? कुछ नहीं है। जेब में अपने आप रुपया है जी, ठीक? ठीक, ठीक। 1 मिनट से खड़े रहो। हाँ, हाँ, खड़े रहो। नमस्कार। ये बीमा वाले सबके चूना लगावत हैं। चलो बेटा, अब तो कसम खाइ लेहो कि अब चूना कोई के ना लगइबे। रखित है, चल रहे हैं। ये यार बोलतो नहीं है यार, कहाँ? भैया, लइ गया हमार रुपया, गुल्लर भाई, ये लेता है। हमार कुल रुपया लइ गया, हमार कुल रुपया लइ गया यार। अब हम उनका लोगन का का देबे यार? अब जाइते बाहर भाग जा, आज ना रुकबे, मैं लालन ना करबे। ये सारे देखो, हम एक जन, दू जन का, तीन जन का लूटे न, हम इनका कुल्ली लूट लेना। आज ते हम जाइते बाहर भाग जाब, अइबे नहीं करब। हाँ, जाइते भाग जाब, अब ना अइबे।